और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। गुरु महाराज, पलागी। का प्रधान? अरे गोड़ जिन धरा राजू, प्रधान हो तू हमार गोड़ धरबा? अरे गुरु महाराज, ऐसे कहता है। अरे राजू, और का कही, लगभग 5 साल बितिया जात है, तू और कबो गोड़ धरे आया? उहे तब की इलेक्शन में आए रहा, गोड़ धरे रहा, और अब फिर आवत है इलेक्शन नजदीकियान में। बात तो सही है। महाराज, एक दाएं और हमका देखा। और का देखी राजू, एक दाएं देखे है। क्या बात है सर। धाय धाय तोहई देखी। कहो राजू, तोहई देखे में केतना जने हमसे नाराज होइ गए। बात तो सही है। हम सोचे रहे राजू, गरीब तू अहा, गरीब हम अही, गरीबे के जिताइब तो कम से कम कुछ काम करे। तू तो राजू हमें चिन्हबे छोड़ दिहे। ये बड़ी अच्छी बात कही है। गुरु महाराज, जितना जितना कहे रहे कुल अबकी करब हम। अबे साले। तू चिन्हबे छोड़ दिहे राजू, काउ करबे? तू ऐसे रास्ता धरे जात रहा, हम कही प्रधान जयराम तो हेयस मूड़ी कइ लेत रहा। तोहार बड़ा बड़ा समाज होइ रहा, जानता है? तू बड़े बड़े में रहा लागा, अवंतिका में तोहार नाश्ता होत रहा, सुल्तानपुर, ये करौदी, रवनिये, बांगर और गंगापुर में तोहार नाश्ता ना मिलत रहा। जा वही बड़के बड़के सोट ले। क्या बात है सर। कहाँ गए बड़के बड़के? तू आज आए गए पहाड़े के नीचे। बात तो सही है। अरे मोर गुरु महाराज, एक अरे कुछ न, कुछ न गुरु महाराज, होई गए। कहो राजू, हमार तबीयत खराब रही, हम तोहार गाड़ी मांगे गए, तू कहा हम जात ही सुल्तानपुर मीटिंग में, और तोहार गाड़ी सारा दिन वही तोहरे दुआरे पोटियो में खड़ी रही, तोहार स्कॉर्पियो, तोहार फॉर्च्यूनरवा और तोहार बुलेटवा। बात तो सही है। तू एक काम दिहे का राजू, तेल न डराए, सोचे होबा सार तेल ओल न डराए, हम रोडवेजे से गए जौनपुर दवाई के। गजब बेइज्जती है। गुरु महाराज, अब ऐसा ना होए, लावा हम बल्कि खन के बहाई देत है। अरे कुछ न, का तू खन के बहाई देबा? और एक दिन आया, का तोहरे बा, का नुआइने? बात तो सही है। आ जाइए है। ये फंस गया सी। चला राजू प्रधान, छोड़ा, तेल लगावत है इनकर, एक वोट ना पउबत ना जीतबे। राजू नाहीं जानता है, इनके 14 वोट बा। क्या बात है ए सर। भैया, हमार मांस नुआई महकत है, हमरे 14 ठो वोट तबे तेल लगावत है। जानक न्याय जानत रहे, सोचे गरीब है, जितबा काम करबे, लेकिन एका जान गए छोटवार गड्ढा जल्दी से भरत हन और जल्दी से उफनाए लागत हन। तू है यह। बड़ी अच्छी बात कही। महाराज, इनकर एक दाएं और ध्यान दे दिया, अब की कुल शिकायत देखा, कहत है दुनू जने भलमनसी चला जात जे, इज्जत ही में बा। क्या बात है सर। नहीं महाराज, इस जिन कहा, एक दाएं और हमार ध्यान दे। देखा, इज्जत से जाबा प्रधान जी, बेइज्जत हो गया है। मोर भैया। देखत है, निकल जाए। जा, हमें कराई दे। आई ये सारे वोट ले, बतावा, 5 साल के दिन बीत गए, ये सारे देख न्याय पेरन, देखे के कहे चिन्हब छोड़ देहन। आज फिर गर्ज पेरी भी आई हन इनकी झमन इनके आँखी में। आवाज सारे, केहू सारे को वोट न देब, जे यही है सारे मार के खेदब। आवाज सारे।